अब लिखे के ना पढ़े के, ये कहानी बताओ तुम। बैठ पहले, बैठ। हम ना पढ़े। बैठ गया ना तो भाई तोको। ये और रुपया तू। यार का बताई, 22 तारीख पेपर आवे वाला बा, बोर्ड वाला एग्जाम, और हाई स्कूल में पढ़बो के कुछ समझ ना आवत बा, हम का पढ़ी। ठीक बा? हाँ। छह सब्जेक्ट बा, कौनो आज तक सही क्लियर याद नाहीं है। हाँ। और स्कूल में जौन जौन पढ़ाई गया ना, एक शब्द सही समझ ना आई है, का पढ़ी यार? यार सही बोले, हमरो बोर्ड परीक्षा है, का करी, कुछ पढ़े लिखे में आवती ना बा, जौन मास्टर है पता ना लिख भी दी, लिख दे तो हम समझी ना आवत रहना हमरे, करी कुछ समझी ना आवत बाटा है। तो के मिल जाता। का करत बाटा हो तू सही बैठ के? कुछ ना यार, बैठे, बोर्ड परीक्षा के टेंशन बहुत बा, 22 फरवरी के है बोर्ड परीक्षा ना, कुछ पढ़े लिखे ना बाटी, सोचत बाटी कतौ उपाय लग जिया, 5 दिन हम अच्छा खासा 90% के ऊपर पाई जात, कहो ना। हाँ, सही बोले। कौन टीचर में टॉप करवा दिया अच्छा खासा ना, वही हम लफ्ज होसर फेल वाला लड़के में बाटी, डपोर लड़के में। का करी बताओ तो हिन? हाँ, जानत बाटी, एक बात कही। हाँ, कहा, कहा। बताई, बहुत खुशखबरी की बात बाटे। का, शादी से होई क्या? नहीं। तो? हमार शादी ना सेट होई। हाँ। पहले यार हमार बात के सुनबा। हाँ, सुनावा। गाँव में एक मास्टर आई हैं। हाँ। हाँ, तो? बोर्ड परीक्षा पास करक ना 100% गारंटी लेत हैं। ओहो। हाँ यार, ई बहाने गाँव में छोरी वोरी देखिया। तो सारे हम लोग बोर्ड एग्जाम पास हो, फेल हो ना, बतिया बहुत तो तबे छोरी देखे। अच्छा बताओ यार, कै बजे पढ़ावत है ने? 12 बजे रात से 1 बजे ले। 12 बजे भूत तो ना ससुरो है? ना, अरे यार, भूल गए। बताई, हाँ। 4 बजे से 5 बजे ले। अच्छा। अच्छा। ठीक बा, तो यार, चल, टाइम तो होत बा, तो हाँ, ठीक है। आधा घंटा बचा बाटे। घड़ी पहले बाटे, आधा घंटा बचा बा, तो चली। चला, चलो। यार, साथे चली। अच्छा, ए, देख, पढ़ाई शादी है न? गौर से देख ले, गौर से, झूठ जिन बोले। नहीं तो लागत है। अच्छा। नमस्ते सर जी। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते। का हाल है? दौड़त संपात आया है। अरे गुरुजी, हम परीक्षा देख बाटे हैं। Board exam. अच्छा, आप पास करा गारंटी लेते हैं 100%? हाँ, हाँ, 100% पास करा गारंटी हम ही ली थी। इतना जने पास करा, आज तक बोर्ड में नामे नहीं आया जी। नहीं, यानी कि नाम आया भी यार, बोर्ड में नाम आया। अच्छा। तो ठीक है सर जी, चलिए बैठी। हाँ, बैठ गया यार, पढ़ाई। बैठ, बैठ। बाहर बैठ, बाहर बैठ। बैठ बाहर, बैठ, बैठ। रियाई जात बने बड़े। अच्छा सर जी, हमें पास करा दी ना। यार लड़की, तू सब परेशान जिन हो यार। हाँ। हम ही ने तो सब पास करा दे, पास करा दे, समझा? यार लड़की, 1 मिनट रुक जा, जा आवत है, समझे तक चली। हाँ, हाँ, जा, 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 जा। समझ ले ना? तब तक हमरे सब याद कर ली। ठीक है, ठीक। चलो, ए। चलो, याद कर ली। हाँ। यार बताई, तू सब बेफालतू चक्कर में सर जी जिन परा, हाँ। ना तोका हर महीने, हर दिन के 500 रुपये लिए, यानी 5 दिन के 2500 रुपये। तो का मतलब? अच्छा। हाँ। तू तो कितने लेता तो बताई। हाँ, तब बतावा ठीक। रख के बचा जाया। अबे, उतार किताब का ले तू किताब और सुन, सुन, सुन। हाँ। हम बताई, देख, हम एक पंडित काल करे पूछे, हाँ, हर एक पंडित ने पूछे, हम कहे, "बाबा, हमें बोर्ड एग्जाम पास हो, तरीके बतावा।" कहन, "बेटवा, एक तरीके बा, दुई नब्बू, हाँ। एक मिर्चा, हाँ। दुई सुई, हाँ। ठीक बा? हाँ। और आधी नीम के पाती, हाँ। मिक्स कई के, हाँ। सुनत है? हाँ। सब मिक्स कई के पाँच बार चेन्हू टीक के, हाँ। लाई जाए सारे के, 1 फीट गढ़ा खन दे, हाँ। तो हम सब डाय दे। हाँ। चुप, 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 चुप। डाय के बाद, वो सब पाँच बार करे के बाद, board exam top, board exam top, board exam top, board exam top, board. मस्त बना। हाँ। ऐसा टोटका छोड़ा, हम तो पास है, जब तुमने ना आ पाई देख। क्या है पास हो? ठीक बा, निकाल यहाँ। अच्छा, छोड़, ऐसा भाड़ में जाए, बोर्ड पैसे पल्ले हमारे पे रील बनवा। हाँ, हाँ। चला जी, दादा, दादा बने। तू का बैठ, तू बैठे। अब बना। तू मुझे एक बात करता है मारने का, जिस दिन मुझे कोई हाथ लगा दे, मैं पूरी जिंदा जला दूंगा। ये आप जाओ, रील बनवा यार। हाँ? माफ कर दे। अंदो आ, हाँ, बा। चल, बैठ, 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 चल, चल, बैठ। ये पढ़ाई आई याद में रील बनावा। चला गुरुजी पढ़ लेते हैं रच के। और जा पढ़ जा, नहीं तो रील अब बना रील चलता रील। तंग तक करने। अरे भाई, ये दिमाग चाट लेते हैं। जा भागा तू सब जा। जाते। उनका पढ़ाई लिखे के मन ना रे, सब आ रहे हैं सोचेन कोचिंग छोड़िए, एक लड़की वड़की मिल जाए, हम मतलब लड़की से मतलब शादी बियाह करी, लेकिन हम का करें जानते हैं, ना मिले तो भाग गए। और चला गए सारे ने, कौन जरूरत ही रही? तू सब पढ़त है ना? हाँ, पढ़ी थे हम। हाँ, पढ़े तो अगर एक चक्कर में पता पाए ना, एक गोदा लाए ना, लाल करब। ठीक बा, ठीक बा। चला ठीक है, चला ठीक है, पढ़ा और का। और का? का हो? ये सब कहाँ पूछा? जो सवेरे कहाँ गए ना? ये सब लड़की के चक्कर में, कोचिंग लड़की नहीं आ रहे, चला गए। अच्छा, मतलब लड़की देखे जाएंगे। हिने आवा, हियाँ आवा, हियाँ आवा। हाँ गुरुजी। अबले कहाँ रहा? अरे गुरुजी के घर है। ए, खड़ा होइए, सही से खड़ा होइए। ले गए रहे? ले गए रहे सर जी। कब ले गए रहे? सर जी, किताब ये है। हियाँ आवा, निहरे, निहरे। ले गए रहे, हैं? हैं? किताब सही से नहीं बता पाते हैं? ये ले गए रहे। अच्छा, अच्छा। चला बैठे, बैठे। हमेशा लेटे करत है तू सब, कौनो टाइम हवे नहीं है। चला, आप तोसे बहुत महत्वपूर्ण प्रश्न पूछब, अब ओकर जवाब फटाफट दे एक बार, ठीक? पहले किताबी दे। ए, किताबी दे सर जी के। नहीं सर जी। पूछे सर जी, जौन सवाल पूछे के, वही कॉपी में तो लिखे बाटे यार। एक जवाब फटाफट दे तो सबके। जी सर जी, फटाफट दे एक। ठीक? ठीक है। तो अच्छे बतावा, विद्युत मोटर किसे कहते हैं? पहले खड़ा हो जाए। जी सर जी। हाँ, विद्युत मोटर किसे कहते हैं? फटाफट। क्या? सही बना सर जी। नहीं आवा, फिर से बोला। विद्युत मोटर किसे कहते हैं? फटाफट। फटाफट। विद्युत मोटर ये है, ये पढ़ाते हैं। बैठे, बैठे। तुम तो कहे फटाफट जवाब दे हमें। हाँ, बैठे, बैठे। देखा तो ही सब एक क्वेश्चन करते ही, जौन तो बोर्ड एग्जाम ना पूछे, लेकिन इंटरव्यू में पूछ जात ना। ठीक है, बतावा जी हमका। सर जी, बतावा। हमका ही बतावा कि सीता स्वयंवर में धनुष के तोड़े रहा है, ठीक? बता जल्दी से। बताई? बतावा। खड़ा हो जाई? हाँ, खड़ा होइए। नहीं आवा। बतावा सर जी, बता। हम झूठे इल्जाम नहीं लगा हमारे ऊपर, मगर क्यों ना तोड़ रहे हैं, मगर पूछ ले। हमारे गाँव का नाम जिन बदनाम करा, हमें केस ना चाहे। अरे बच्चे, तोरे पर इल्जाम ना लगावत ही। नहीं आवा, नहीं आवा, निहरा। पहले ही बतावा हमका, राम तोड़े रहन धनुष, पता बा तोका? पता ना है, ये रहत है हिंदू धर्म में तो ये सब ना पता बा। लेकिन तो सही बता, हम ना तोड़ रहे हैं, हमारे ऊपर झूठे इल्जाम नहीं लगाओ, ठीक बा? हम तो कोचिंग पढ़ा ना है, चल भाग। ठीक है, जा बैठ, जा बैठ। हम ना पढ़ा। भाई, डंडवा ना है ना, बैठ, बैठ, पहले बैठ। यहाँ यहीं पढ़े, न लिखे, न पढ़े, यहीं कहानी बताते हैं। बैठ, पहले बैठ। हम ना पढ़ा। बैठ गया ना तो भाई, तोको। नहीं, और रुका तू। रुको। नमस्कार भाई लोग, आप लोगों को वीडियो कैसा लगा? जो ये तीन लोग, दो लोग थे ना, ये लड़की के चक्कर में भाग गए। आप लोगों को मैं बताना चाहता हूँ कि इस बोर्ड एग्जाम में ना जो पढ़ाई कीजिए, लड़की के चक्कर मत पड़िए, ठीक है? अपन का बोर्ड परीक्षा और मेहनत कीजिए, जिससे कि अपन देश का, भारत देश का नाम रोशन हो और आप भी आगे चल के कुछ ना कुछ प्राप्त कीजिए, ठीक है? धन्यवाद।